हे भगवान, हमके औलाद अब दे दा, बहुत कष्ट होत हम। अरे, अरे, का नौटंकी करे है रे? हाँ? मने पता है, मुँह से दे। बहुत नौटंकी की बात है, हाँ? अच्छा, नहीं देखा। समझ में ना आता का? हाँ, ए? आई, आई, माई, माई मत करा, नहीं तू थक पटकम नहीं सुरी जाबू। हे भगवान, हम कौन कसूर कइले हो भगवान, हमका उठाए ला। उठाइए ना ऐसन पापिन के, समझ में आ गए? ऐसन बाझिन के उठाइए, उठाइए ना। भगवान, तू औलाद ना दिला, दूसरे ही हमका मारस। तो खुदे बाझिन ऐसे हमरे लड़की छुअत ही। का तोरे लड़किया के छू देली तो कुछ हो जाएगा? काहे छुबी? एक हमरे भगवान देलन, ऊ चाहती कि ऊ का खा जाई। काहे छुली त? जा भगवान, अगर तू आज एक औलाद दे देला तो का करे, इतना सुने तो भाई, बर्दाश्त भगवान देवेला कैले, भगवान तो देइहे। इतना तना नाई बर्दाश्त होत बाटे रे। अरे बाप रे, पहिले के त आलू अथुआ कइके चारी ओर से आलू। ई पीछे नियन के दे देला हमके, काहे ना भगवान सतनाम बिगाड़ कइके ना आली, ठीक है? तोहरे मती कि ऐसा ना तो अथुआ देखी। जब से घरे में अथुआ डालिन, तब से जैसे जाए, घरे उजाड़ के रख दिहिन। भगवान तार सुनिए उनिए ना, तू कुछ भी करना हुआ, ईटा पाथर पूजना हुआ, तार भगवान अब नहीं सुनिए। समझ में आ गए? बुलुक्का गाय से इतना नौटंकी करे से ना हो जाई कुछ, ठीक है? हमरे लड़के से आज छुई जिन, हम चाहे पढ़ाई, चाहे लिखाई, चाहे कुछ करी, चाहे ना करी, तो छुई जिन, आज के बाद ओके हाथ मत लगाई। सुना था कि ना? ठीक बा, चलो हमका ओकरे सामने त जिन पड़ी, हमरे सामने सबेरे सबेरे जिन पड़ी। तोर मुँह देख लेला त एकदम कत्तो मार कौनो काम ना होला। No, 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 no. मैया, मैया जिन कर, पहले सुन। हम सामने, हम उठ के, सूत के उठी त हमरे सामने तय मत पड़ल कर। ठीक बात है। ना हमरे लड़की के सामने हमरे लड़की छुई जिन तय। नहीं तो हम नोटा दाब के मार नहीं दिहो जाली। हमरे लड़की के आप छुई जिन आजू से। गलती हो गल हमसे, अब हम तोरे लड़की के ना छुअब। न ओकरे सामने पड़ी, न चोरी से कुछ दीही। हम देख लेली, हाथ तोड़ के हम हाथ में दे देब, इहो जान। ना को तू कुछ ना देता, लड़की जैसे काम होता था, लड़की लेकर हम छुई मत आज के बाद हमरे लड़की से, आज के बाद छुई जिन त एकदम, नहीं तो हम हाथ गोड़ तोड़ के एकदम हाथे में दे देब। ठीक बात है, ठीक। न ओकरे सामने पर न कुछ चोरी से दीही, नहीं फिर हमसे बुरा केहू मिली न, ई जान ली। फिर हम का करब, फिर समझ में आ जाई, इहो जान ली। पढ़ावे लिखावे चलल ही, अपने खुदे एक अक्षर से भेंट ना बाटे, अब कौनो चीज पूछत पते ना हुए, अलिन पढ़ावे लिखावे। जिंदगी भर जाके झगुआ लेके घास छोलत रही ना, अलिन पढ़ावे लिखावे। मुँह तो आपके ना हमारी क्या नथुआ देखावल करत तो। बस, बस, का बहुत होएगा। अब तो लइके लेके ना छुआ, ना ततुआ। हर दैया इसे काली ना छुआ, फिर जाली चोरी से ले लेली। हर दैया ये बतिये ते कहाली। हर दैया ये कह के बतिये फिर जाबी, कान धरबी, कुल करबी, फिर जाबी, फिर उहे करम कर ली ते। जाबी तब चोरी से, "ए, हर आवा बहिनी, हर आवा बहिनी," लगल ही ऐसे, ऐसे करे। हम ना देखी ला का? चली भगवान, पूजा कर दे एक बार हम। हे भगवान, हमके औलाद अब दे दा, बहुत कष्ट होत हम।